जान बची भाई। बस बच्चा, भागा, सोचा बाप से जान बच जाए। बाबू, कटाए दे, बताए दे सही। अरे भाई। टिल्लू, कहो टिल्लू। का भैया? टिल्लू कहाँ है भौजी? कतौ गा हाँ, बतावा का बतिया है? बताओ, भैंस लायन, भैंस साथे सकरो लेके चला आयन। अच्छा रुका, बोलावत है, ओनही से पूछ ले। कहाँ गया, सुनता है? अरे हियाँ आवा जल्दी तो। आवत हाँ, जान धरे हुइया, नहीं पता होए। का हो मुखई, कहाँ? कहो, ई बतावा, तू भैंस लाया, भैंस साथे हमारे सकरो लेके चला आया, पैसो ना देहा ओके। अरे यार, भैंस के सकरा कैसे के देत है? अरे, के ना देत बतावा? का बा का? अगर हम का ओकर कान में पकड़ लेके उबे? अरे यार, हम कहती सकरा लाया है, ओकर लौटाऊ देक चाही, और नाहीं तो ओकर पैसा दे देते हमका। अरे यार, देहे रहे यार, तू आए है, चला घरे तक पहुँच गया सकरा बिना। सकरा लाओ बस हमारे तू यार ओकर। भैंस बिक गया, सकरा बिक गया। हमका कुछ ना जाने क्या, समझे कि नहीं? ओकर सकरा के दाम नहीं दे रहा है। ए, अंकल, आ गया, चलना है हम हमारे तक। कहाँ धरे है? अंदरवा हो, हो कहाँ हो? अरे, हियाँ 15-20 सकरा है, कौन वाला लाई? का चल रहा है, 15-20 सकरा है, 1 किलो चली आवा। कहो टिल्लू, इतना सकरा इकट्ठा के का करत है हो? अरे यार, अचार बना ली भैया, अचार तो काम देत खाए भी ना। यार, सकरा के अचार बनावत है? बतावा, तहा पूछा था का करत है। 50,000 सकरा बेच डारे हम। कहो, 50,000 का है? और का? मतलब पैसा ना देता केहू के, हैं? अब साइकिल बनवावा जात है, जौन चीज पुरान चीज खराब हो तो ओकर लेके आवत है, वो तो दुकानदार धइ लेत है। चला ठीक है, हमका वहाँ मिल गई, ये बहुत है। का ओसी बताए दा 50,000 के बेचे सकरा? का चल रहा है, नरवा के 10-15 सकरा रखा बा। अरे बताए देता, हम भैंसिया खरीदित ना, सकरवा में बांध के लाई थी, इतना खरीद के लाए है सकरवा। आ ई तनिक कम चबाव करा, ठीक बा कि ना? कपड़ा झउआ थूक लेत है, जेका धोवे को तो पता लागत है, दाग पड़ाए देत है कुल। ढंग के कपड़ा साफ ना होत। ना, उ खा खा थूके रहा करा, साफ होए कपड़ा तो है। का हो मुसे भाई? ठीक है हो टिल्लू। का चाहिए हो? का? अरे, तोहरे बाबू कहे रहने यार, पड़िया गया खरीदे के भाई, अरे, का भा पड़िया बेचत है? यार, बाबू कहे रहने, वो नहीं जाना यार। अरे, तो तू बतावा ना, आहे तो नहीं घरे के। जब कहे रहन तो यार बेच दीजिए, हम का है, लेकिन अच्छा रेट देबे भाई, तबे बेचब। अरे, कितना मांगत है भाई, तोहार चीज का हमका बतावा। हम तो 25,000 मांगत ही। नहीं यार गुरु, ज्यादा होता है यार, 25,000 बतावा। भेड़ी ये तो बढ़िया है, मांगत है 25,000 यार, कुछ चीजो होए के चाही। का यार, वो भेड़ी ऐसा है, पहले चल के हमारा सामान देखा है। अरे हम भैया देखे हैं, ठीक है, ऐसा है, हाँ। न तोहार न हमार, तू ले ले, काम करा, 20,000। ना है, तोहरे बस के ना है ना, फिर हम जानत रहे तोहरे बस के ना है, तू लाइन न पउबे का। 25 भाई, 1 रुपये न कम करब। अरे यार भैया, माना सब दिन तोहरे यहाँ खरीदे है यार, फिर आए ही यार, देखा यार। ना है यार, जानता है। अरे 20 ले ले भैया। अरे यार रुका यार, ये देखा ये। हमका यार पैसे देखा के भाई ललचवावा ना, हम बताए देत ही। अरे देखा, एकदम नया मशीन से निकला नोट, एकदम ताजा है, ले, 20,000 तैयार, ले। अरे ना है यार, कुछ आगे बढ़ा यार। आवा चला। अरे यार, एस आगे बढ़े के हम ना कहत ही। हाँ। अरे यार, पैसवा कुछ बढ़ावा। जवन भैया, ये मशीन से कट के निकल गया है, तो हम कुछ बढ़ा ना पाओ पैसा, ठीक है? अभी साइज के रहे पैसा, हाँ, ले। अरे यार टिल्लू, अब तू हमार दिमाग जिन खराब कर, बताइ देत ही। का भा? ई पैसे तो साइज हम बढ़ावे ना कहत ही। हाँ। अरे यार, पैसो कुछ अउ बढ़ावे, जौन 20 देता है। अरे यार, अउ का बढ़ाई भैया, जब इतना भैया बहुत है, 20 लाख, समझा करा मोर राजा। हाँ यार, पकड़, एक तुहिन गाँव आदमी है, जौन बात मानत है हमार यार, दे दे भाई, हाँ। एक बात है, चूना जिन लगावा ढेर, समझे? दाहिने हाथ है वो। अरे यार, दाहिने हाथ हमहू जानत ही। एक काम करे, ना तोहार ना हमार, 22 दे दे। ज्यादा होता है भाई। ज्यादा होता है, जा, चला जा फिर। 2 साल खियाओ तो जैसा जवान होए। तो यार, का हुआ, खियौबे न करबे? तीन तीन ठो भैंस, एक आधी भैंसो निकाल ले। अरे यार, लागत की? तू कितना लगा है? टिल्लू है, फालतू ना बोला यार। ले। अच्छा, ले पकड़, ना तोहार ना हमार, बात खत्म, सब ठीक है? हाँ। तू 22 कहत है? हाँ। चला ठीक है, हम तोका 21 दे देते हैं। आप खुश रहे, जेब में रुपया गए। अरे यार, ई का जबरदस्ती ऐसे दे देबे? ठीक है, और जब भाई वो पैसे लग जाब ना, हाँ। तोका 1000 रुपया दे देब, हैं? ई कितना है? ये 20 है, गिन ले एकदम बढ़िया से। चला ठीक है। काजल। हाँ। हना ला 20,000 रुपया है, 12,000 टच फोन ले लू ऑनलाइन क्लास पढ़े खातिर। अब 8,000 आप फीस जमा कर दू। ये है, तुमको बहुत मया था ना? और का? और बहुत प्यारा करा था। हम तोसे बहुत प्यार करी, तोरे खातिर हम जान ले कुछ भी कह सकी थी। चला, हम अपन एमए कंप्लीट करेंगे ना। हाँ। बाबू से अपने बात करब शादी के। और देखो, एमए फाइनल कहे के बाद ना, हमसे शादी फाइनल कर लू, बताए देता ही ना, तू एमए करत करत के कौर अम्मा बन जाए। अरे, तू टेंशन ना ला, हम तुहीं से शादी करब। और ये बतावा, हैं? ये इतना पैसवा कहाँ से आई है? ये तो बाबू पैसवा दे रहे हैं फीस जमा करे के। तो फिर तू कहाँ सब जमा करबे? अरे, तो हम जानती है स्कूल में पढ़े में बहुत तेज ही, हमार फीस वैसे ना लागत, तो हम कहे तुहिन के दे दी। अच्छा। चली? ठीक है, जा। चलते। का भा बाबू, कुछ पिरात है का? तोका सारे देखात ना न पड़ी हुए कान कौन खोल लेंगे। बाबू, हम जानत ही पड़िया के लइगे बा। अरे बेटवा, बताओ के लइगे? ई बाबू चोरे लइगे बा। ओका त हमहू जानत ही चोर लइगे सार। मुला दिने में कैसे खोल लइगे साला, हमका इहे नहीं पता लागत है। बाबू, हम जानत ही उ दिन में काहे लइगे। उ कैसे बताओ? उ रात में लइ जाए चाहत रहा होए, हाँ। लेकिन रात में ओकरे रतौंधी पकड़त है, हाँ। बरे उ दिन में लइके चला गया। का ससुर दुनिया कवाई तावत या, हमार तो जीव बिरोग में फंसा है। बाबू, हमेशा मारा जिन करा, हम बताए देत ही। वो यहाँ इंजीनियर नक्शा निकालत हा। कहो बाबू। हाँ। कतो ऐसा ना ने तू अम्मा के डर के मारा भैंस बेच लेवा, पैसा के और दे दिहे हुआ। अरे सारे का हमारे मुँह ना निकरवाइए, हम मन कहता गान दे भाई तोका ससुर के नाती हम। अम्मा अपने धन हम बेच ले भाई। अरे अम्मा बतावत रही, पहले तू चोरी करत रहे। ओका ससुर के नाती, हमार जीव तो बिरोग में फंसा है। आवा, आवा, धई दी धरा ले ना, लइके चला जा तू। ससुरऊ। अरे बालन लावत रहे, का का दई दहा लाइक, ले खा ले। 1 घंटा लगावत हूँ, लावत हूँ, नेपे नेपे तू। अरे तो लावत है, तू तो जैसे लाता भुखाने न चली आए बाबू। हाँ, बतावत यार, रास्ता पैदल लेके आवत है भुखाए न। ई बताओ कितने क पाया है का? ए, 21,000 पड़ी है। बहुत सही पाई गया है लेकिन। हाँ, एकर 1.5-2 साल खियाए दे, ओकरे बाद फिर बेचा जाए बढ़िया से। हाँ, जहिया कुछ मिलू जाए अच्छे से पैसा वैसा ना। ए, भूसा मिलाए दे हो तू हमें। अरे, अबे परिचय दो हम निशान पहले। और भैया व्यापारी जय राम। जय राम काका, और बतावा? बढ़िया है भैया, एक विचार से चले हम। बतावा। अरे यार भैया, जानत ना है ना, खाना बनवे में दिक्कत, खेते बारी काम में दिक्कत, उहे सोचत है बियाह हो गया तो ठीक रहन है। अरे तो बेटवा बियाह कर देबे, पतोहिए जाए खेते में काम करे। अरे मतलब खाना पीना खातिर आराम होइए, कपड़ा लत्ता छांटे खातिर आराम होइए। अरे वो तो हम तो जानत है आपके घरे बहुत परेशानी है, और फिलहाल हम तो हर गांव जाते रहे थे भैंस वैंस खरीदे। हाँ। वैसन देखा, जैसन भैंस पसंद करी, वैसे काठी लड़की देखा पसंद कर ले तोरे बेटवा खातिर। बस भैया, इहे सब सोच के हुए भाई, मान लिया तू इधर उधर आवत जात रहा था। टेंशन न ले, हम देख के लड़की बढ़िया बियाह कराब, ठीक है? ठीक है भैया, हाँ। ठीक, ठीक। खा, खा। हाँ। का भैया? हाँ काका। यार, परियो कब खरीदे आई? अरे यार काका, एक दिन आपसे बात ना भरे ही, हमसे कहा है यार व्यापारी, हम एक ही पड़िया बेचवइया ही। अरे तो यार, बात कीन के रही, कहाँ पैसा वैसा था हमका? ई पड़िया हमारी आटे। अरे पड़ियो तोहार हइये आवे, पैसे तोरे बेटौना के दिहे ही हम। का हो, एका मतलब हम एक आखर साला हमसे नहीं बताइस, और जौना घरे में हम रोवत गावत बैठा ही हो, के था? खूंटा निहारत। के था बिना रोवत हा? अरे पड़िया हम जानी चोर खोल लइ गे। अरे यार काका, ओसे हम पैसा देन पूरा 21,000 देहे है, बल्कि हम पतौआ भाई कहे तोरे बाबू कह रहे हैं कि पड़िया बेचत ही। अरे तो का हम सरगई चला कर है, एक आखर हम पूछ ले होते। जब तू रहबे ना बे पूछे है तो हम का करी? अच्छा रुका तो बताई इनका ससुर कहाँ, आज इनका हम तरहत करी घबराए जिन। भैया, ए भैया। का बाबू? बेटवा जान ले पूरे गांव हेर के बहा दिन, पता ना लाग पड़ी है अपने। अरे यार बाबू, जाए दे, गत गत तू कान के ना परेशान रहत है अब। अच्छा बेटवा, ई बतावा, हैं? हमका ऐसा लागत है अपने गांव का हाथ ना में। हाँ बाबू, सही कहत है, हेमा गाँव वाले के हाथ हो सकत है। अगर बाबू जान गए हम ना, उनका मारत मारत बौखला निकोल लेब। अच्छा, ये बताओ बेटवा, अपने घरे टिल्लू व्यापारी ना आ रहे हैं? टिल्लू व्यापारी? अच्छा हाँ बाबू, तो आ रहे हैं। तोसे हम बतावे भूल गए, तू उनसे पड़िए बेचे कह रहा का? हाँ, हाँ। हाँ, तो घरे आए रहे, उन्हें पड़िए ले बरे बहुत जिद्दियात रहे हैं। हम कहे, "बाबू, ही तो आप उन्हें बात करे।" अरे तो बेटवा, हमें टिल्लू व्यापारी के सकते ही हम। का करे गए रहे बाबू? अरे, शादी ब्याह के बात करे गए रहे। बाबू, मतलब, इतना बुढ़ाई गया, फिर शादी करे के जुगाड़ में है तू? अरे पगली, तोहरे शादी ब्याह के बात करे गए रहे हैं। अच्छा, तब ठीक है बाबू। हाँ, हमार शादी कइ दे, देखा तोहका इतना कामो करे के पड़त है। लेकिन बेटो, पड़ियुआ उनके घर बांधी रही से। हे भैया, क्या बचा? अरे सारे चुप मारे खड़ा हो जाए ना, भाग मारब लठिया, सारे गोड़वा टूट जाए। आ चुप मारे बता दे साले, पैसा कहाँ बाटे? जान बची भाई। बस बच्चा, भागा, सोचा बाप से जान बच जाए। बाबू, कटाए दे, बताए दे सही। अरे भाई, साले नहीं के, कस हो? पहले बतावा, तू प्लास्टिक कीड़ा डरवाती है, बाबू डराई है, हैं? क्या हो गया है तोका साले, बता पहले, बताओ, पड़िया के पैसा का हो गया? पड़िया के पैसा बाबू, पड़िया गोबर। गोबर का करब हम, गोबर? बोल जल्दी बोल, ना लाठिया मुँह में डाल देब साले। बाबू के एक दिन है। केका दे रहा? बोल जल्दी। बाबू, हम एक लड़की से प्यार करे थे, उन्हें एक दिन है। लड़की से प्यार करती है? साले नहीं के। चल दिखाओ। बाबू, पैसा खर्चा हो गया है। एक ही एंड्रॉइड फोन ले ही। हाँ। 8000 स्कूल के फीस जमा करी ही। का रे साले, सारा पड़िया के पैसा लइके लड़की के दे देते। अरे तो बाबू, नौकरी पावे वाली है, जब नौकरी पा जाए, हमार सदिया हो जाए ना, सारा पैसो तू ही धरे ना। हम ही धरब, हम ही धरब। ई तो अच्छा बा, टिल्लू व्यापारी हियाँ खुदे चला गए, हूँ पता लाग गए, अनाज सब लीपे रहू साले। कब सोहियाबे तै, आय? आदत सुधार ले सारे। चल, चल बताई तो, चल घरे। भौजी। का भैया? हमका चीन्हत हो तू? नाहीं भैया, चीन्हत त नान तोहका हम। हमरे बाप का? नाहीं, ओनहु के ना चीन्हित। का भा, का बतिया है? का दे, जौन टिल्लू है ना, हाँ। ये भैंस खरीदे ना जाते हैं। तब? ये भैंस के बहाना लेके ना केहू से मिले जाते हैं। लेकिन हम तोहरे बात पे कैसे विश्वास कर लेई? तू कहाँ से आया है? हम तो बगल गाँव के ही। सही सही। नाहीं तो अबकी कतौ जइहे भैंस खरीदे ना, हाँ। तो पीछे करू देखा, समझ में आई जाई तोहरे। चला ठीक है, तोहरो कहा एक दाईं कइ लेबे। ठीक है। पतिया सही कहत हाँ का ए? इनका पीछा करे के पड़े। सरुआइन, मारू जिन, बस प्रेम से हमरे लगे आवा। हाँ, ठीक है, आराम से चला हमरे साथे। अरे आवा सरुआइन, काहे नहकारत या? आवा। अरे ना, प्रेम से, प्रेम से हमरे लगे आवा, चला। हाँ, नहीं। अरे काहे का? प्रेम से चलबू हमरे साथे, काहे मना करती है? हे सड़ुआइन, मान जा। अच्छा, एकर मतलब पड़ोसी गाँव के जौन बतावत रहन, बात सही आए, भैंस खरीदे के बहाने आए हैं हियाँ मिले। अरे सड़ुआइन, तुहू नहकारत यह, प्रेम चली चला, काहे ना? तोका कितना पैसा दे तोरे, सोचा कितना खर्चा बर्चा हम करे हैं तोरे पीछे। चला, आवा, चली। अरे, काहे मना करती है? अरे, ई बतावा। का बा? तू का करे आए बाटे हियाँ आए? अरे पगली, हम यहाँ भैंस खरीदे, भैंस लइ जात ही। तू भैंस खरीदा आया कि यहाँ सड़ुआइन से मिला आया बाटे, बतावा तू? कवन के सड़ुआइन? सड़ुआइन, सड़ुआइन कह के अबे बतलात रहा, हमका उल्लू जिन बनवा, ठीक बा कि नाय? तू भैंस खरीदे के बहाने आवत है, हम बिटिहनी से मिलत है ना? पागल यहाँ का तू? हियाँ के सड़ुआइन ना आए ना हियाँ। हम यार भैंस खरीदे सही से आए, देखा यार, ई मतलब मारत रही ना, तू ही सब सड़ुआइन कह के लइ जाइत है। अच्छा, ई बतावा, तू कोनो मंतर सीखे हा का, जौन सड़ुआइन के भैंस बनाए दे हा? सड़ुआइन के भैंस बनाए दी? हाँ, या तो गायब कइ दे होब्या। पागल यह का, हम इतना बड़ा तोका लागत है, हम बाबा होइए जौन मंतर सीख ले, मतलब भैंसी के सड़ुआइन बनाए दीन, तू सड़ुआइन के भैंस बनाए दीन। तू सड़ुआइन, सड़ुआइन के बतलात रहा, दाल में कुछ काला है, बताए देना, ठीक होए ना, बताए देत ही। दाल काला नहीं काबू, लाल है। हम एका खरीदे है, एका उहे आए ही लइ जाए बिना। आ तू पीछे पीछे इतना दूर हमरे साथे चली आए है। तो तोहार सड़ुआइन नहीं, आय? सड़ुआइन ना वा, हमहू जानत ही। बहुत ना, मतलब मारत या तोका पुचकारत ही सड़ुआइन, हमरे साथे चली चला प्रेम से। अब खर्चा तो करे एकरे पीछे। हाँ, तो इनके पीछे खर्चा करे हा। अरे तो पैसा ना दे ही। चला घरे बताई तोहार हम। अरे तब भैंस ना खरीदी हम? भैंस अबहीं जिन खरीदा, भैंस बाद में जाए। चला तू बताई हम तोका।